ए दखिनहा हो, लागत है हमका पिछवा से केहू गोहरावत है। हमका अइसने देर हुआ दिया, अब का जानी के हमका गोहरावे लाग। दखिनहा, हमार बतिया सुन लिया, भागत चली जाती है। अच्छा, तू गोहरावत हिया पतरका चाची, हम जानी केहू दूसर आई से गोहरावत है। कहाँ गए रही, कहाँ से लौटी है? दखिनहा, हम सुनिन तोरे खेतवा में करैला बहुत फरा है। हाँ, फरा तो है पतरका चाची, लेकिन तुहैं के बताइ दीस? दखिनहा, तुसे का बताई, हमरे एक महीना होइ गया बुखार धरत है, छोड़त नाहीं ने। बहुत सुई दवाई कराएन, सब कुछ कराएन, और आराम एक्को ना आवत है, अंदर से बुखारे ना छोड़त। कलुआ के माई बताई कि उनके करैला बाटे, उहे करैला मांग लउतू, नाहीं खरीद लउतू, वही सब्जी बनाए बनाए खातू, तो कि जान बुखरवा तो छोड़ देते। कौनी भैया हरे, सुनत है तू सजनी, एकर बुढ़िया करैलवा मांगे त दियत नाहीं केहू का, कहत हमरे बेचे के ताईं बुआवा है, देखा पतोहिया से मांगत है, देखा दियत है कि नाहीं दियत है। वही अपने बुढ़ियावा खाए, पतोहिया न हुए। करैलवा ले तू तो दे दे तू हमका, चारे छाठी सब्जी बना के खाए लेते हैं तो बुखरवा मा ठीक होइ जाता है। हाँ पतरका चाची, ले तो वही, लेकिन अपने भरे के ले आई। तुसे का बताई पतरका चाची, हमरे करैलवा मंडिया के तूर तूर जात है। सबेरहिन के गए ही है, देखतिया संझा होइ गए। नाहीं तो हम दे देते हैं, इतना इतना बोरा गया है, का दू चार ठी दे देते हैं तो कम होइ जाते। दखिनाही भतार काटी, वही अपने बुढ़ियावा खात पाए है। कौनो दिमाग लगाए के परे, जौने हमका तूर के लाए के दे दिए। दखिनहा, सबेरवा हमरे तेल ना रहा करू के, गए रहन तोरे घर मांगे, तोरे बूढ़ा, तोरे दौरानिया बहिनी खटिया बैठ बैठ खूब बतलात रहे हंस हंस। अब वहीं बैठी रहे, तोरे बूढ़ा कहती है तोरे दौरानिया का कि जा चाय पकौड़ी बनाए लाओ, बढ़िया खावा जाए। कहतिया बहिनी दीदी, अरे मेरे बूढ़ा का हमका सबेरे पठाई दे कि जा खेते, सबेरे से वही करैला तूरे में परेशानी है। उतने मोरे देवरऊ गए, कहता तुरवा दे भौजी, मंडी लई जाबे। पूरा दिन यही करैला तूरे में हमारे बीत गया। अब यहाँ घरे बैठ के सास पतुआ चाय पकौड़ी काटती हैं। अब होशियारी लगाए लेहन, अब दखिनाही हमें दू चार ठी देबे करे। देखतिया दखिनाही का आधा झोरवा भरा है, कहतिया कि हम अपने न भरे के ले आई। इतना खाए डई है बहिनी, ये तीन चार जने बाटे। चला ठीक है, फिर दखिनाही न देबू तो रह दियो, बाजार उजार से मंगउबे कहियो केहू जाए लागे तो। पतरका चाची परेशान न होई, अब अपने बेटौना से तुरवाए के लाके तोरे घर पहुँचवाए देबे। अच्छा ठीक है दखिनहा, जब कहती है तो बजरिया से रह दिए मंगावे। सबेरे से वही खेते में मरत ही, दू तीन बोरिया तूरन तो मंडी के लइके गए, आधा झोरा घरे के तूर के लइके आवत ही, लाके धई देबे तो बना के खाए लेंगे घर में। हमरे बूढ़ा के देखती है, सबेरे से वही खेते में परी है, हमार बूढ़ा ना कहे कि लइ जाई चाय पकौड़िया दई आई, खाई लिए हुआ थोर के, पानी वानी पी लिए। अच्छा दखिनहा, अपने घर जाए तो लड़ाई उड़ाई न करियो, हमरे मुँह से वैसे निकल गया। नाहीं पतरका चाची, लड़ाई न करबे। देखतिया हमरे ललका मंथरा के, देखा कैसे मुँह मा मुँह जोड़ के बतलाती हैं। अरे माई दैया, हमार हथवा टूट गया। सबेरे दू तीन बोरिया खेते में गए तूरे, आधा झोरा लइके आवत है, हथवा पिराए न। हे अम्मा, दखिनाही देखा, हथवे कहती है टूट जाता है। सुन लिया बूढ़ा, करैला तूरे खेते होते में जाब ना हम। सबेरे से कुछ खाए पिए नाहीं ना, जब से गए तीन चार बोरिया करैला तूरन। अब खेते होते में जाब ना, हमसे कुछ कहियो ना। देखा का दखिनाही भतार काटी के, खेतवा ये न जाइए तो और का जानी के चला जाए, गौना के शौक मने हुए। अगर खेते चलबे तो ललका चलिए साथे, चल के तुरइया करैला, तो आइए फिर खाना बनाइए। तू दखिनहा जातिया करैलवा तुराई दियतिया, ललका है घरे खाना पीना बनाई लियतिया। एक जनी बहिरे कइ लियतिया, एक जनी घरे कइ लियतिया। अच्छा बूढ़ा, तू बहुत दिमाग लगावत हो। चार पाँच ठी गाय है, सत्ता को गोबर बहाई के तो फिर गए न खेते का। और जब होए तब कहिए कि वे घरे करत है और तू बहरवा कइ लिया। हमका ये दू जनी पागल बनाए हैं। दखिनहा के देखा, हमइन का सोचत यहाँ चले खेतवा का। हमरेन पटीदारी में बाटी है। हम गाय के करबे कि तो खेते करबे, एक ही जगह करब बस। देखत यहाँ हम दखिनहा के, हमइन का सोचत यहाँ चले खेतवा, और खेतवा से आवत घरे खाना बनावे। सुन लिया बूढ़ा, हम खेते जाबे तो हम घरे गोबर पानी करब ना। हम घरे के गोबर पानी और खेते के ना दुनू जगह कर पउबे। ना हमार बाँट दियो, ना हम चली जाबे अपने नैहरे। आ दखिना का बा, इतना तू गुस्सानी हो? बहरवा से आवत ही त ललका अपन घरा खाना दाना बनाए रहत ही। आवत हू अपन बना बनावा खाए के पावत हू, खाए लिया अपन पहुड़ा बैठा। ए बूढ़ा, बहुत करालू, अब हम करब ना। का बा दखिना, तू कइ डायू? जब होए तब कहबू कि बहुत कराई डायू, बहुत कराई डायू। तू करत याद का केहू बैठा है? जाने बूढ़ा ललका खाना दाना बनाई है, तू गाइन का कोयर भूसा कइ सकत हू, पानी सानी पियाई सकत हू। इतने ना मोटाई गए है कि तू उठ बैठ ना पाऊ तू। और हम खेते करबे तब तो ठीक है, नहीं हम चली जाते अपने भैया के बोला के नैहरे। देखा दखिनाई भतार काटी के, का कहती है हमका? हम मोटाई गए ही, हम उठ बैठ नाहीं पावत ही। हाँ, अम्मा दखिना अबहीं तक हमार पटीदारी करत रहे, तोहरा पटीदारी करे लागी, तोहरा परसन ताप में रहे लागी दखिना। तो ललका भतार काटो बुआली ना, ए घरइन में बने खाए लिया तिया, लाल गाजर भई बाटी। बहिरे बहिरे घामे मांग दौड़त ही, एम जर के कोयल होई जात ही। जानी बूढ़ा, एक जनी घरे करो, एक जनी गोरू के कोयर भूसा करो। अब हम खेते करबे। अगर मंजूर हुए तो करो, नहीं हमका अलग कइ दिया, नहीं हम चली जाब अपने नैहरे, हम आउब ना।